खराब करा, ठीक बा हमार? हाँ, दिमाग खराब होता, दवाई जाए के लिया। हम चली जाब, अब केहू अउबो ना करब, इहो जान ले फिर। जा तू ना, फिटनेस हमार सही होइ गई तो ऐसे बावन जनी आई है। जात जाइए से। घर ना बेचे को, जमीनिये बेच दे यार, हमहू ले लेब। अरे यार, जात आज नहीं, तू सब दिमाग खाए ला जब से आए यार। जात ही तुम्हें पकपकाता तो बोल दे। भाग यहाँ से सब, भाग। अरे जा। भाग। ले। चला ठीक है भैया, और वैसे जैसे दे ना पाए ना, बुरा ना माने, आए। अब शरीर बने। ई का करत बाटे? एक्सरसाइज करता ही। ऊ केथा बिना? असल में पेट कम करे बिना। तू इनका देख के कहत बाटे ना? तोका देख के का कहबे हम? तो फिर केथा बिना एक्सरसाइज करत बाटे? अब कौन जरूरत बा? अरे जरूरत बा, फिटनेस हमार सही रहे, और कौन जरूरत यह है? काहे का? अरे वह जरूरत तोका ना पता है। का तो दूसर शादी करे के विचार ना बा? ए, खिकाई के झेला तही, इही में अबे नहीं बताए बैठी है, दूसर कई लेबे। हाँ, दूसर करे सोचबो ना करे, बता देते ही। नहीं सोचत तो वही, का कई लेबू? का कई लेब? कुछ ना, हमका नैहरे लिए चला। हम ना जाब कतौ, तू बतावे बैठी बाटू। कैसे ना जाबे? राखी आई के बा का, नैहरे ना जाब का हम? हाँ, तो राखी आई के बा तो जा, जौन आटे अपने भाई करा फोन कई दे, चला आवे, आराम से राखी बन्हवाई ले। हमरे गाड़ी में तेल नाय बा। तो ऐसे तू अपने दीदी को कह दे करा कि दीदी हम आवत ही तोरे खिया रखिया वहीं बांध दे। अच्छा, एक बात बताई, ज्यादा हमार कंपटीशन ना करा करा तू। तो ऐसे हम जाब अपने नैहरे, हमरे भैया ही है ना। हाँ, तो जा तू ना, हमसे का आया बतलाई। तो लिए तो चलबे तबे तो चलब। हाँ, बना लिया जा भाई। कैसे ना, जब फिर हम कैसन जाबे करब? हाँ, तो गोड़े हाथे जाब, वो गोड़े से भगवान गोड़ दे यहाँ कथक दो ठे। ज्यादा दिमाग ना खराब करा, ठीक बा हमार? हाँ, दिमाग खराब होता, दवाई जाए के लिया। हम चली जाब, अब केहू अउबो ना करब, इहो जान ले फिर। जा तू ना, फिटनेस हमार सही होइ गई तो ऐसे बावन जनी आई है। फिर एक्सरसाइज करे लागे? का करी? चुप मार के हमका लिए चला बस। ना है भाई, ना जाब, कह दिन तो कह दिन। ना जाबे? ना है। ठीक बा, तो दीदी घरे में आवे के चाहिए। अरे तू जाओ, हम बताओ बैठी यार, फिटनेसवा सही होइ दिया। उठाए ला भगवान, हम कहा थे उठाए ला, बस अब हमार बहुत जोर आ गया है। हमका ना है, ये दुनिया वाले को उठाए ला, ये जान ला। का भैया, के का उठवावत है? कौन ना यार, ये दुनिया वाले को उठवावत है, और के का उठवाई? दिमाग खराब कर ले हैं हमारे यहाँ एकदम, जान ला कि कतौ जाए ना पावत है हम। कहो, वही दुनिया में तो तुहू बाटे। अरे, यही का कहे हमका ना दुनिया वाले का। तो का भैया, हाथ गोड़ टूट गया का? का कहा? हाथ गोड़ टूट गया का, जो ना जा पावत? ई जौन तहार आदत या बीच में टोनी मारे के ना, पुच्छ देनी। कोनो दिन एक्के मुक्का मार देना, निपुर जाबे, तो जानी न पाई है। एकदम दिमाग खराब रहा, तू और आ जाता खराब करे। दिमाग खराब है, दिमाग तो यार गैरेज में बना था। अरे हम कोनो मोटरसाइकिल है हमार दिमाग, जौन गैरेज में बने, जबान संभार के बोले करे, बताए देता ही। तुम तो कहा था हमार दिमाग खराब बा, तो का बतावा और? कोई ना, जेब में फुटी कौड़ी ना, रक्षाबंधन निचका गया है एकदम। तो भीख मांग ले। का कहे? भीख मांग ले का? ला दे, दे, दे। घरे अउबे तब दे। तो वे कहा था कि जौन तो है आदत क्या टोनी वाली ना, सुधर जा। टोनी ना मारते, पहले अपना सुधर जा। का सुधरी यार? यार, इस तो हमार दवाई खत्म हो गया, दिमाग काम ना करता, बस ये जान ले। किधर दवाई चलता भैया? अरे दवाई जान ले, हम बहुत टेंशन में रही, तुहे टेंशन में कम करे ताई फिर 75 रुपया कितनी बड़ी लाई ले भाई, बिंदास जी थे। कहो ठर्राही? हाँ भैया, ये जान ले, सवेर होते मान तो चाय समझ के, दोपहरे जौन आते भाई दवाई समझ के, और संझक भैया जान ले, भूख न लागे, ताई पी के बढ़िया सोई तीनों टाइम, ये जान ले। बतावा, जेबी में फूटी कौड़ी, कहा तहा ना आवे, आप दारू पिए वाले इनके पास पैसा है। उहे कहा था भैया, खत्म हो गया, 300 रुपया बची रहे, वो खत्म हो गया, तब दिमागवा ना काम करता है, गोल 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 घूमत है, ये जान ले बस। पूरा घर दुआर लीप देत हैं। इतना भैया ना पिए करने, एक आदमी निपुरी जावे। भैया यार, घाटा लाग गया, समझा करा यार। वो कैसे घाटा लग जाए? अरे यार, जानता है, हमरे वजह से केहू घरे खर्चा, लड़कन का स्कूल के फीस और राशन पानी, भाई जान ले, हमरे न पैसा का आवत। अगर हम एक दिन 300 रुपये की दारू न पी, ठेका वाले घाटा लागी ना भाई। ना, एक काम कर, अपन घरो बेच दे। ए, गलत सलाह ना द्या, भल दिन से इतना पीत पर जान। अरे यार, राखी नजदीक के हम एक यार तनिको ध्याने ना देत, पैसा ना है ना, अबकी दीदी हरे के अपने काव देब यार हम। हाँ, तो घर बेच दे, बताए, हम खरीद ले। ए भाई, तू सब जा, यहाँ दिमाग हमारा खराब है, ऊंचे उतर गया है, नहीं तो भाई कुछ मार मोर दे, तो जात जाइए से। घर ना बेचे को, जमीनिये बेच दे यार, हमहू ले लेब। अरे यार, जात आज नहीं, तू सब दिमाग खाए ला जब से आए यार। जात ही, तुम्हें पकपकाता है तो बोल दे। भाग यहाँ से सब मिली, भाग। अरे जा। भाग। एक बात हम समझे में ना आवत, मूड ऐसे चढ़ा है मैं। चली अपने भैया के लगे फोन करी तो उनका हम बोलाई, इनका कहा थे लिया चला, लिया चला, मगर लिया ना जात बाटे, पता नहीं किसके बाटे ने, तीजे त्योहार का ना लिया जाते ने। हेलो। हाँ दीदी, नमस्ते। नमस्ते भैया, का करत बाटे? कुछ ना दीदी, ये धान निरावत रहे। अच्छा, बताई, चला होते भैया हमरे घर रखिया का। ए, का बा, तू ना अउबू का? नाहीं भैया, हम अउबे ना। आए के तब ना जीजा कह दे, जौन लिया के चला हमें का? तोरे जीजा कह लिया के चला, तो कहत बाटेन तब की गए रहे नाला में गिर गए रहे, अब की तोरे बाबू कहत बाटेन मरकाई भैंस लाई है, ऐसना हुए मारे लागे। अब इनका बता के बताओ कि तोका भैंसी के लगे का जाए के जरूरत बा? अरे तो जैसे पानी वानी पिए का जाइए ना। हाँ तो पता ना है, वो कहत बाटे हम जाब ना, चला आवा, ठीक बा? चला ठीक है भाई, मैं खर्चा बची जौन आटे। का कहे भैया? उ कुछ ना दीदी, उ कहती कैसे आए पाउब जौन आटे, अम्मा के लिया तो पापा जइहें। तो बाबू वाली साइकिलिया ले ला ना। बाबू वाली साइकिलिया दीदी पंचर या, बाबू कहन हमार साइकिल का क्यों हाथे न लगाया। ऐसन करा, तो सुबेरे कल निकले आए, जनन संझा तक पहुँच जा, फिर रखिया तो 2 दिन बाद बाबे। का पैदल? हाँ, सवारी मिल जाए रास्ता में ले ले है। पैदल तो ना आ पाउब दीदी, का चाहत या जौन आटे, वही रास्ते में निपुर जाई। नहीं भैया, ऐसे ना बोला, तू चला आया बस, रखिया हम केकरे बान्हब फिर। चला ठीक है, देखब। और हमार सड़िया ले आया। हाँ, हम तो जानते रहे, एक नवे भुला गए, हमार सड़िया लेत आया। चला आया, नहीं तोरे जीजा बहुत ताना मरिए, फिर ये कहिए कि ता भाई आइस ना आए। चला ठीक है, बुला ले। ऊ चला आओ। चला ठीक बा, आवा फिर आए। हाँ, रखा। बतावा ले, चूना लागे जरूर, चाहे जौन आटे हजार 500 के लागे। और टक्कर भाई, जय राम। जय राम बेवड़ा भाई, कहाँ? अरे यार बेवड़ा का, तू जान ले, हमका नीचे से ऊपर तक जारी देत है। अबे देखी तो। अरे। तो हाथ बेवड़ा ने कहा और का कहा? अरे जानते हैं यार, दवाई या तो बिना मारे हम चल ना पाई। केस चले हमरे लगे। यार तोहसे एक काम रहन, करबे कि नहीं? काहे के ना करब यार, बतउबे पहले तब तो। यार कहतो संकोचात ही। पैसा जिन मांगे और चाहे जौन मांगे। यार भैया ये तो चाहते रहन, 500 रुपया होत तो देते, और कल संझा तक पक्का है तोहका लौटाए दे, 100% लौटाए दे। अच्छा ही बतावा, आज अब हम तोका दिन गया, तू वहीं पीबे, फिर संझा के पीबे, फिर सवेरे पीबे, तोरे उतरबे न करे, भुलाई गया बे। अरे नहीं यार, पिए बिना ना मांगत है यार। का के था बिना? दरअसल यार जानता, दीदी के फोन आ रहन यार, अब की आए ना पइहें, तब की आवत रहन जीजा हमरे ना, हाँ। तो उल्ट पर रहन नाला में, साइकिल लेके चला गए रहे। तो जा तू बड़ा पेवड़ा है का पियक्कड़? नहीं यार। तो कैसे उल्ट गया? दरअसल जानता है, वो ब्रेक फेल हो गई रही ना। हाँ। तो वे अब की आवे में डेरात है यार, तो दीदी हमरे फोन करे रही, कहीं चला आओ भैया, रखिया बन्हाई जा। यार जेबी एक फुटी कौड़ी ना ने यार, एक ताई जाए में संकोचात है। तुमका दिमाग बताए दी। बताए देते तब तो तोसी नहीं किया। फ्री में हो गया जान ले। अरे भैया बतउबे। हियाँ से जा, हुआँ पहुँचे अपने जीजे के, ये चुराए हुए अपने जीजे को दे। चुप रहता है यार, तू तो और जौन आता है। वो का जान पाइए का? जान न पाइए यार, होत भैया 500 रुपया दे, कहा तो बिहान संझा तक दे दे बिहान। चला देत तो है भाई, लेकिन हमका दे दे, हाँ? हाँ, दे दे भैया, बिल्कुल। ले। चला ठीक है भैया, और वैसे जैसे दे ना पाए ना, बुरा ना माने आए। अरे मतलब कल ना दे पाए। तो फिर जानता है जमीनिया हुआ है, हमरे निगाह है, ध्यान दे रहा है का? सबके लुटाइन पे तो लागी ना हमका। वैसे बेचबे, पिए के तोका कम पड़े, वैसे हमहिन कह दे है। यार, तू सब हमका सही सही बदनाम कर दे यार, पिया, पिया। जब तो काम रहता, बाया लगिया 200, 500, लेकिन ध्यान दे रे बच्चा। चला ठीक है।